उ अलमंड, ई सब तेल फेल न लगावे के चाही, सब बेकार होत है। सबसे अच्छा तेल यही करू का होत है। ए बिटिया, ससुरे जायो तब चाहे देवरानी जेठानिन के बीच में रहे, एक दूसरे के हित ना मंगिया मंगिया तेल लगाए दीन करे, जौने बारन मइहाँ कब्बो असर ना आवे, अच्छे घने बाल रहे यही तना। हाँ अम्मा, सही कहत। हम तो आपन जेठानी का अपन बड़ी बहिन समझब, अपन देवरानी का अपन छोटी बहिन समझब। यह सोच लइके ससुरे जाए बिटिया। अच्छा नंदा रानी, कहा तो खाना निखार दे, नहीं हम जाई जाए कंडा पाथई। अरे रहि जा 2 मिनट, नहीं कंडा पाथई जाती हैं। हमार बिटिया बस तेल लगवाई लिए, बस खाना खाई अब्बई, तो जायो फिर। चला दीदी, पाथी आई चले बाबन। तो चल छोटकी। काहे दीदी, जौन है कि कंडा का हम अकेले पाथी ले आबई? हैं? सासू अम्मा कहती है कि पहिले खाना निखार दिया, नंदा रानी कहिया त जाओ। अब का करी, तेल लगवावे बैठी हैं, तुम चला लइके हम आई थे। अरे तो निखार के खाए नहीं सकती है, तनी बड़ी सयानी है, हैं? ब्याहे धरे लाग की है, कौनो हुआँ छोटी बच्ची है तो नहीं खाए सकती निखार के खाना। अब दोनों भौजाई इनकी बनाए के धर दिहिनी है, तो खाना नहीं निखार के खाए सकती। नंदा रानी के सेवा करब तोहार दुई जन के धर्म कर्तव्य आए। आई हैं बड़ी, इनका जौन है कि दुई दी भौजाइन के होते हुए भी हमार बिटिया जौन अब काम करी। जा छोटकी जा तो, हम अब आई थे खाना निखार के। ठीक है दीदी, आए जल्दी। बच्ची जब तेल लगाई ली है तो बताई दी, हम निखार दिया खाना। देखे तो अम्मा, देख लिया अम्मा, छोटकी भौजी बड़ी जल्दी गुस्साए लागत है। आखिर जय दिन है ना अम्मा, अब हमार बियाह शादी तय होइगा, हैं? जय दिन है, जय दिन अपन जौन है कि सेवा कर लिए, नहीं तो फिर तो हमका ससुरे जाए न कहा है। अरे हमारी बुआ आई गए। और का, हमारे भतीजी का बियाह तय होइगा है, हैं? बुअन का आवे के ना चाहिए? एक महीना पहिले से हम कहा चलो तैयारी करवाई चले, भौजी कहित रहे एक महीना पहिले से तोहार नेवता है चली आए, तो हम कहा चली अपन जौन है तैयारी यारी करवाई दई चले। हे बच्ची, बहुत बढ़िया करे चली आए, काहे कि बूढ़ पुरनिया मइहाँ अपने घरे के रहिगा है, अपन चली आए हैं, अपन तैयारी यारी करवाई दियो, ऐसे अकेले समझ में नहीं आवत रहा का करी का ना करी। और निकी तरह है सीमा बिटिया, दुल्हा उल्हा पसंद आवा कि नहीं? हाँ बुआ, अब देखवही कराई ने भैया होरी तो पसंद ना आई। आवा बच्ची बैठा, मैं पानी वानी मंगाई देखा पतोहिया से। ए बिटिया सीमा, लियो बैग, जौन है अपनी भौजी से कह दे धरी आवा भीतरे। यही मइहाँ चार ठई जौन है कि धुंधिया यही में रखी हैं, खाई लिहो। अरे बुआ, धुंधिया लइके आई, हम का नानी के लड़िका आही ना। अरे बिटिया सीमा, हमारी खातिर तो तुम वही नानी के लड़िका आही ना, चाहे जत्ता तुम अब सयानी होइ गई तो का भवा, हैं? नानी के रही गोदी में खेलाई तो रहे ना, हैं? तुम्हारे जौन है कि हगना मुतना सबई साफ करा है बचपने से, खूब खेलाई तो रहे ना, अपने खिया उठाए ले जाई तो रहे ना, हमारी खातिर तो वही आए हूँ, चाहे जितना सयानी होइ गई तो का भा। हाँ बुआ, वो तो है ही है, तोहरी खातिर तो नानी के बिटिया ही है ना। भौजी हो, बुआ आई, पानी ले आओ। आए था लइके। औ बता भौजी, सब तैयारी वारी होइ गई कि नहीं? कहाँ तैयारी होइ गई है? अब खरीदारी धीरे धीरे करी, बेटवा पैसा वैसा दिए आज वहाँ में तो अब तुम आई गई है तो साथे खरीदारी करवाओ। थोड़ा सोनार के दुकान पर चली, अपन इनका कही तरह माला, जौन है घर में पहिने काने के टपई कहती बनवाई दिए सोने की, बियाहे बादी पहिनी है तो वही बनवाई दई, थोड़ा जौन है नानी का लाकिट वाला माला लई दई, अंगूठी लई दई, दो तीन सामान है तो हमारी तरफ से होइ जाई है। अरे भौजी, टेंशन न लियो, सब होइ जाई, सब होइ जाई धीरा धीरा। अब एक सामान सोने का हमारी तरफ से कर लियो। का लिया हो सीमा बिटिया, तोहारी बुआ का दिए बताओ? ए बुआ, हम का बताए दई, जौन तोहार मन होए। अच्छा अच्छा, चलो ठीक, अपने हिसाबे से हम दई दिया। बुआ गोड़ धरी। अरे बड़का, खुश रहा, बनी रहा, नीके रहा। हाँ ले बुआ, पानी पी लिया। आओ, कहाँ गए तोहरे मियाँ? अरे बुआ, वही तो सब जने अपनी अपनी ड्यूटी पर गए हैं। जा बुआ खातिन चाह पकौड़ी बनाए ला, कि यहाँ बतावे का पारी है? अरे भौजी, चाह पकौड़ी रहे दियो, ठीक है? अबे रत्ता मइहाँ पनपियाव करत हम आएन। तो ठीक है सासू अम्मा, फिर बुआ का बैठे दियो, हम जाई गोबर पथवाए आई जाए, छोटकी अकेले है। हाँ हाँ, जाओ, जल्दी लौटी आए, बुआ कहिया कुछ बनाई दिया है खाए पिए का। ठीक है सासू अम्मा। सीमा बिटिया, जा हमार बैग रखी आओ। हाँ बुआ, हम रखे आए। का करी बच्ची, हमारी बिटिया का जब से सीमा का बियाह तय भवा है, यहाँ मन मा सोच सोच हमार जो एकदम करवावत है, हमारी बिटिया ससुरे चली जाई त हम का करबे अकेले? अरे भौजी, ई का कहा तू, का करिहो का अकेले? तोहरी दुई दी ठई पतवाहई हैं, हैं? बिटिया तो पराए घर की होती हैं, सेवा करबे करिहैं तोहरी दुई दी पतवाहई हैं। अरे हाँ, वो तो हइया है, लेकिन बचपन से इतना नाजन से पाला अपनी बिटिया कइहाँ, और सब कुछ तो सिखावा है, पता नहीं ससुरे में कसक निपटवाई, कसक नहीं, बड़ी टेंशन होत है हमरा, जो लागी कि ना लागी, कसक हम रहबै। अरे भौजी, ये तो सब महतारिन का समस्या है, आए? तोहू बिदा होई के कबौ आई होइहे, तोहरी महतारी यहै चिंता करिस होई, हमहू बिदा होई के ई घर से गएन तो हमरी महतारी यहै चिंता करिस रहै। ई तो विधाता का विधान है कि बिटिया पराए घर का हमेशा होत है, हैं, अपने घर मा बैठाए थोड़े बसर है। बिदा करे के तैयारी करो, टेंशन ना लियो। ए बच्ची, हम कही तब तुम आई गई, सब सामान सट्टा, सोना चांदी अउ जौन अपन जौन है दहेज का सामान सब खरीदवाई दियो, काहे से कि अब जौन अपने जिंदा जिंदा अपनी बिटिया का हम दई दियाबे तो दई दियाबे, मरे के बाद कऊ हुए कऊ ना हुए, का करे दूनो पतवाहे का दिए कऊ जानत है। चलो ठीक है, जौन जौन तुमका कहियो अपन खरीदवाई दीन जाई। का होई रहा तोहरे घर मा? हमरे घर मा तो हमार बुआ आई है, बियाहे का तैयारी शुरू है। तोहरे घर मा का होई रहा? हमरे घर मा बियाहे का तैयारी शुरू है। चलो फिर बारात लइके अउबे तो सीधा जयमाल मा मिलेउ। अब जयमाल मा हम ना मिलबे का, कहू दूसर मिली है? जब हमरे बियाह है, हमरे जयमाल है तो हमहिन तो मिलबे। चलो अच्छा ठीक है, फोन रखी था, हमारी बुआ आई है। अरे यार, थोड़ा बतलाए लियो। बुआ आई है सामान के खरीदारी करवावे खातिर। एक महीना पहिले से आई है, बियाहे तक का रही है, तो हमका बोलाए रही अम्मा होरी, हम जाइत है। अरे यार, 2 मिनट और बतलाए लियो। नहीं, नहीं, हमका अब टेम नहीं ना। सीमा बिटिया। अच्छा, बुआ आई गई। का बिटिया, दमदे से बतलाते रहे का? हाँ बुआ, तोहरे दमादे से बतलाइत रहन। उनका फोन आवा रहे, कहा 2 मिनट बतलाई लियो, तो हम कहा बियाहन में मिले, बतलाइन कहे रोज अब। हाँ बिटिया, बतलाइन कहे, बियाह हुए वाला है। ठीक है, अब कामे धंधा पे थोड़ा ध्यान दियो। चलो, तुमका लइके चले के सोनारे के दुकान पे, यहाँ अपन चीज बत देवाई दे चले, वैसी जौन है कि मार्केट में यहाँ अपन जौन है कि अलमारी या सोफा सेट और जौन है कि बेड और तोहरे मन का सब जाई, जतनी कुल सामान है। चलो, भैया बुलाए रहे दुआरे। ठीक है, जौन है कि बुआ, चलो। अरे अम्मा, जल्दी बुलाओ सीमा का यहाँ, फिर उनसे पूछी का का लिए का सामान में। आ जा बिटिया। ए बिटिया, तोहार भैया पूछे थे काव काव लिए का, वही हिसाब से अपन चले सब जने खरीदारी करवाई दिए, तोहरे मन का सब दहेज जाई। हाँ सीमा, बताओ, का लिया हो? डबल बेड लिया हो कि सिंगल बेड लिया हो? सोफा सेट में कैसा सोफा सेट चाहिए? गोदरेज अलमारी में यहाँ शीशा वाली अलमारी लिया हो कि बगैर शीशा वाली लिया हो? बिटिया, जौन तोहरे मन का हुआ वह बताए, तोहार भैया वह लई। हाँ, पैसन के टेंशन ना लिहो, चाहे जितना महंगा आवे। अरे, जौन जमाने के हिसाब से चल रहा है, अपन दे दिया, दिए का तो मनई फोर व्हीलर दिया थे, तो का फोर व्हीलर दिया हम? अपने औकात के हिसाब से दिया जाओ। तुम ज्यादा ना बोलो, ठीक है? हमारी बहिन का बियाह है, अपनी बहिनी का यहाँ हम अपने हिसाब से बियाह करब। जौन हमार बहिन कही वह हम दियाब, चाहे हमका कर्जे करे के पड़े। हे भैया, कर्जा ना करो, ठीक है? हम नहीं चाहित कि जौन है कर्जा पानी लेके हमार बियाह करो। जौन है, जौन अपन तुमका ठीक लागे ले दियो, हम का वही में बताई। अरे अउ का, हमारी पंचन के आखिर लड़िका बच्चा आगे, दूधी बिटिया हमारे यहाँ दुई बड़ी दीदी के हैं, तो हमारी पंचन के तो आखिर कुछ बचइया कि सब बहिनिन का खर्चा कर दिया हो। तोहिका ज्यादा कुछ बोले के जरूरत नहीं छोटकी, समझ गई? हम दोनों भाई मिलके अपनी बहिन का, अकेली बहिन का बियाह कर रहे हैं, तुम दुई जनिन का बोले के कौनो जरूरत नहीं ना। खर्चा हम पंचे कर रहे हैं, दिक्कत इनका होई रही। ए भौजी, टेंशन न लियो, काहे टेंशन लेतू है? तोहार पंचन का प्यार, दुलार, आशीर्वाद सब बना रहे, और हमका दहेज में कुछ ना चाहिए, ठीक है? कैसे कुछ ना चाहिए, हैं? ई घर से विदाई होई रही है और हमार बियाह भवा रहे आज का 20, 25, 30 साल पहिले। अब तोहार नंबर आवा बिटिया का विदाई का, तो धूमधाम से होई। जाओ मन हुआ जौन करत जाओ, का करे का? यही खातिर तो बच्ची तुमका बुलावा है। तुम भौजी टेंशन ना लिया, बियाह हम अच्छे से करवाउबे। अकेले एक ठे बहिन वहीं फूंकी दिया है, घर फूंक तमाशा देखत जाए, हमार पंचन का लड़िका बच्चा नहीं जैसे। अपनी बिटिया का बियाह हम धूमधाम से करबई, चाहे हमार गहना जेवर सब बिक जाए, केहू के बोले के कौनो जरूरत नहीं ना। अबे महतारी हन हम, काफी हन अपनी बिटिया के ताई, चाहे खेतिन पाती बेचे के पड़े हमका। ए हमार बच्ची, तुम टेंशन न लियो, तोहार बियाह देखे ऐसा करबे कि पूरा गांव भर देखत रह जाई। चलो फिर अम्मा, सीमा का यहाँ लइ लियो, इन्हन के सारी मन कुल टोटल, चाहे सिंगारदान हुए, अलमारी हुए, सोफा सेट हुए, कुर्सी हुए, चाहे जौन सामान लियाब, सब इनके मन का लियाब। जौने व्यापार तो खुश रहा इनका दिल। हाँ बिटिया सीमा, चलो तैयार हो जाओ, अब बाजारे चलो। ठीक है बुआ। चलो बच्ची, फिर तुमहू चलो, हमहू चली। हाँ हाँ भौजी, तुमका तो चला ही नहीं कहे, चलो। देख लिहा छोटका, घर भरी नंद का बियाहे में यहाँ पगलाए जात ही। अरे मनई सोच समझ के खर्चा करत, हमरे दू बिटिया हैं, तोहरे दू बिटिया हैं। मम्मी, खाना दे दिया। हाँ चलो बच्ची, अब दे दे चले खाना। आओ दू जन का यहाँ बुलाए लाओ, दीदी का बुलाए लाओ। ठीक है मम्मी, हम जाए थे बुला के लाए थे। हमरे तो समझ में नहीं आवत दादा, आजकल तो हम यहाँ देखे न, अरे कौनो बिटिया भला अपन दहेज का सामान खरीदवावे जात है, लेकिन एक हमारी नंद का देखो, दहेज के सामान खरीदे गई। घर फूंक तमाशा देखे में लागे घरे भाई, नए नोखे जैसे ही नहीं के बिटिया भगवान दी है। अरे मोरे बिटिया, अरे मोरे बिटिया, अब कैसे कहबे सीमा बिटिया, ए सीमा बच्ची, हमरे घरे चलो घूमी आओ। न रो बच्ची नंदरानी, तोहरे भैया का जल्दी पठउबे आने। हाँ नंदरानी, जौन भूल चूक हुए हमसे पंचन से अनजाने मइहाँ, और जौन बातें खराब लागे हुए माफ करे नंदरानी। अब थोड़ा बहुत तो घर में रहा तो बर्तन खटकत ही, बाकी हम बहुत दिल से चाहित अपनी अकेली नंद का। हाँ भौजी, हम जानित है, हमार भौजी दूनो, हमार भौजाई बहुत प्यार प्रेम करती हमका। हाँ नंदरानी, देख लिया, अब वही है ना कि थोड़ा बहुत पैसा वैसा खातिर दिक्कत ही घर में, यही खातिर थोड़ा मना करित रहन, बाकी हमका कौनो तुमसे दिक्कत नहीं नंदरानी। जब कहियो, जब कहियो, तुरंत फोन करो, तुरंत हम भैया का पठउबे, आने ले जइहें। हमारी बिटिया, जा। अच्छा जाओ, जौन है कि इनका बैठाओ गाड़ी में यहाँ, अब ड्राइवर आफत ही करिहैं। अच्छा जीजा, फिर जौन है कि विदा करावत जाओ। हाँ साले साहब, हम तो कब से बनाई था, लेकिन अब रोना पिटना शुरू है तब। अम्मा, आहा। अम्मा रे, ए अम्मा, कहाँ गई है? का यारी चंपिया, काहे मारी आफती मचाए हैं? अरे अम्मा, बारात आवे वाली है, भैया का फोन आवा है, रास्ता में आई गए हैं, परछन के तैयारी करत जाओ। अरे, अतनी जल्दी? अच्छा, हम जाइत है जौन है कि तैयारी करी, तुम जा गाँव भरे में बोलवा दे, आ जा मेहरियन कहीं आए जाए, अपन परछन करवाई लिए। ठीक है अम्मा, हम जाइत है। चल बिटिया, तोहूँ तैयारी करवाई ले चले। हाँ, हाँ अम्मा, चला। अम्मा, अरे हम पंचे आए गए ना। बस, बस भैया, बस परछन के तैयारी करित रहे। कतनी सुंदर ही हमारी भौजी है। गावा तो जाओ, परछन कराए लिया। परछी लिया हो दुल्हन धीरे धीरे, परछी लिया हो दुल्हन धीरे धीरे, परछन कौनी करी सासू सुहागिन, परछी लिया हो सासू धीरे धीरे। चला, ले चला भीतरिया। खूब दहेज लइके आई हमारी पतोहिया। हाँ, अम्मा, दहेज से तो पूरा जौन है कि बाहर ट्रक लदा परा है। अब अकेली जौन है कि बिटिया रही है, दहेज लइके अब तो बनता ही है तना। अच्छा अम्मा, ले चला अंदर, भीतरे इनका बैठा जाए, हमहूँ जाइत है थोड़ा काम से। अरे कहाँ जात भैया, भाई जौन है कि अबे थोड़ा रसम निभावे का है भीतरिया। अच्छा, अच्छा, चलो ठीक है। हमारी बिटिया चली गई, बड़ी याद आवत है अपनी बिटिया का। बेटौना आवे तो कह दे कि जाओ आने लाओ जाए, 10-15 रोज होई गई है। कहाँ आए अम्मा, कैसे दुआरे बैठी? ए बेटवा, कहित रहेन बच्ची का आने लाओ तू, 10-15 रोज होई गई, आना पठौनी करवाई दे तू। हाँ अम्मा, सोची तो हमहू रहेन। ए बच्चा, हम जाई मार्केट, सामान अमान खरीद लाई जाए, जौन है कि लइके चले जाए, सास का साड़ी, नंद का जौन है साड़ी वाड़ी, कपड़ा लत्ता, लड्डू बतासा, बैना बांध दिए, जौन है बनाई दिए, अपन लइके चले जाओ, आनी लाओ जाए। हाँ सासू अम्मा, बैना वैना बनाई दई, अब पहिल पहिल अनौनी पठौनी है तो बनावे के परबई करी। चलो अच्छा, तुम पंचे अपन बैना बनावे के तैयारी करो, हम अपन जौन है कि सर सामान खरीदवा लई अम्मा कहिया, फिर ओके बाद लइके जाई, आने लई जाए। चल छोटकी, जौन है कि बैना वैना बनाई दीन जाए। अच्छा दीदी, चलो। ए दीदी, का का बनावे का है? गेहूं के पूड़ी उड़ी ना बनायो, मैदा का पूड़ी बनायो हमारी बिटिया का। 5 किलो ले लड्डू लइके आई थे, आ मैदा का पूड़ी जइहें बैना में, 5 किलो लड्डू। ई बुढ़िया कुछ ज्यादा ही खर्चा कर दिया था। अरे सासू अम्मा, 2 किलो लड्डू में यहाँ काम चल जाई, 5 किलो का करी हम? आ गेहूं का पूड़ी चली जइहें आटा के तो का होई जाई, मैदा का जरूरी है? जतना हमारी अम्मा कहत है वतना करो, कानून करे के कौनो जरूरत नहीं ना। चल छोटकी, बनाए लेन जाए। मैदा बा बियाही का बचा रखा है, दिक्कत ही का बनावे में, तेल रखा बचा। अरे तो उ तेल हम पंचे ना खाबै, अइहें नंदरानी बैठ के आखिर वो तो खइहैं। चलो बच्चा, हम सर सामान सट्टा खरीद लावा जाए, इनका तो काम आया बोआला का। चलो अम्मा, अपनी बच्ची का आने जाए रहन, जौने ससुरे वाले देखें तो कहें तो हाँ, कतना बैना आवा, तना दिया के पूरे गांव भरे में बैना बटी जाए। हाँ रे, सही कहा थी। पतोहिया रे। हाँ सासू अम्मा। ए पतोहिया, आज तोहरे भैया होरी आने आए रहे, तैयार होई जा, ठीक है, अच्छे से तैयार होई जा। हमका पता है सासू अम्मा, फोन हमरे लगे आवा रहे। हाँ तो ठीक है, तैयार होई जाओ। जा तू तो है लौट आयो जल्दी, ई नहीं कि वहाँ बैठी रहो। अब आ निकले जइहे त बहिन तो अउबे अपने मन के ना बहिन, नई नौधा शादी भई, अपने मन से थोड़े चली अउबे। भैया उनसे परमिशन लिए के परी तब हमका पठइहैं। हाँ रे बेटवा, सही तो कहत हमारी पतोहिया। हेलो, हेलो जीजा। हाँ साले साहेब बोलो, कै बजे तक का आ जइहा साले साहेब आने? अरे जीजा, आने नहीं आए पाए रहेन, हम लइके गए हैं अम्मा का, जौन है कि खरीदारी करवावे। अम्मा का एक्सीडेंट होइगा, हॉस्पिटल में है ना, बचे के हालत ही नहीं ना। बच्ची से बताई दियो, देखी जाए हॉस्पिटल में, यहाँ आखिरी सांसें चल रही। का होइगा बेटवा? आने कै बजे तक का आए रही? अरे दादा, दादा, अबहिन हमार दुलहिन परेशान होइ जाई। का कहिन भैया, कै बजे तक का आए रहे? आने नहीं है अब। ए, काहे मजाक करत हो? आने काहे नहीं है? काहे आने नहीं है बेटवा? प्लान कैंसिल होइगा, काल्हि अइहैं का आने? ए अम्मा, इनकी अम्मा का एक्सीडेंट होइ गवा है, हॉस्पिटल में एडमिट है। कहिन जल्दी बुलाई दिए बच्ची का, यहाँ देखी जाए, आखिरी सांसें चल रही। ये हमारी अम्मा का का होई गवा? अब्बा, हम बियाहे के बाद ही मइके के दर्शन नहीं करे ना। ई का कर दीन भगवान हमारे साथे? अब यहाँ रोवे आवे कौनो टाइम नहीं, जल्दी चलो, कम से कम मुलाकात तो कर लिए चले, बचे के उम्मीद नहीं ना। हे पतोहिया, जा, जा जल्दी से देख ले जाए, जा। अरे सासू अम्मा, हमारी अम्मा का दुआ करो कि बच जाए। अपने अम्मा बिना हम कैसे रहबै? हाँ पतोहिया, हाँ, हम दुआ करबै, जाओ बेटवा जल्दी लइके जा। चलो हम गाड़ी स्टार्ट करी थे। हे भगवान, ई का होइगा? आज अनवैया आवे वाले रहे हमरे पतोहिया का, आ समधिन का, ई सब का होई गवा है? हे भगवान, सब नीकी तरह निपाटी देती। कुछ दिन बाद। ले छोटकी, चाउमीन बनावा, खावा जाए। तोहिका पता है छोटकी, जहिया से हम बियाहे से आन, आज तक का कबो चाउमीन वाउमीन ई घर मा नहीं बनी। जब से बूढ़ा ई घर मा नहीं रहि गई, मरि गई, कम से कम आउमीन, चाउमीन, समोसा, अब जलेबी, सब चीज बने लाग है। नहीं तो वहीं खाना, वहीं खाना। दुनिया भर का खर्चा बुढ़ंचौ कर दिहिन अपनी बिटिया का बियाहे में, लेकिन मरजाल हमका पंचन का अपने मन का खाई दी। हाँ दीदी, वो तो हइये है। अब जब सास रहती तो उन्हीं के कहे से खाना बनत है, अब नहीं रहि गई तो अपने अपने मन का खावा बनावा जात है। भौजी, अरे बच्ची, कैसे अकेला है बैग वैग लिहे? हाँ भौजी, तोहरे नंदोई कहिन जा घूमि आओ जाए। अब अम्मा नहीं रहि गई जब से, कहिन अकेले भौजी होरी परी गई हैं। आ जाओ, जौन है हाल चाल लया, हमारा आवे के मन रहा नइहरिए, बहुत याद ही आवत रही अम्मा का। तो हम कहेन भगवान, अब तो अम्मा का हमसे छीनी लिहिन, कम से कम उनके पुरानी यादन का देखी आई, घर दुआर देखी आई। का करिहो बच्ची, अब भगवान की प्यारी होइ गई सासू अम्मा, उनका तनहिन दिन जिंदगी बदी रही। हे भौजी, का करी, अम्मा के बहुत याद आवत रही भौजी, ई खातिर चली आवा है। चलो अब उबे भई तो बैग वैग अच्छा रखी दियो, चलो आओ खाना खा पिया आए। हाँ भौजी, तोहिन पंचन का देख के एकदम मन वो होई जात कि चलो हमार नैहर आए। चलो बच्ची, अच्छा रोआ ना, आओ। आ बच्ची, चाउमीन बनावा करा है, लियो खा जा, नाश्ता करो। बैठो बच्ची, हम बैग धरिए, पानी ले आई। ए भौजी, चाउमीन हम ना खाबे, बस पानी पियाओ। चलो अच्छा, हमहिन खाई लेई फिर। हाँ लियो बच्ची, पानी पियो, पी लियो बच्ची पानी। हाँ भौजी, पिए लेई थे। हमारी अम्मा होते तो दौड़त आवते बहिन, बिटिया बिटिया कहि के लपिटी जाते। अरे सीमा बच्ची आई का? हाँ भैया, भैया अम्मा के बहुत याद आवत है। का करिहो बच्ची, याद तो हमहू के बहुत आवत है, लेकिन भगवान इतनेहन दिन का बदा रहा अम्मा का यहाँ लिखे रहे, भगवान नहीं चाहिन कि और रहे। बच्ची, तोहार जय दिन मन होए, जय दिन रुको हियाँ। हाँ भैया, बस चली आवा, देखे सुने, बहुत याद आवत रही। हम कहा चलो घर दुआर देख के, भौजी उनका देख के, नैहर तो नैहरे होत है। हाँ, हाँ बच्ची, काहे टेंशन ले, तू सबका तो है, भौजाई हैं तोहरी दूदी। चाह वाह बनाई दिया, हमारी बच्ची आई हैं। अब कही तरह है ना, चाह पिया बच्ची, बनाई दई। अरे एमा कौनो पूछे वाली बात है, हमारी बच्ची आई है, चाह बनाई दियो। चला हम बनाए के लाई था। बैठो बच्ची। सोचा रहे कि चलो बूढ़ा चली गई भगवान खिया, आराम से कुछ दिन चैन के नींद सोई और आराम से जी खाई। तब आए के नंदरानी बैठी गई, अब इनके सेवा करी हम। सही कहे दीदी, हम तो सोचा रहे कि हमहू जाबे महीना खान अपने नैहरे रहब जाए, तब ई आई है, तब कसा का जाई छोड़ के जाता तो नहीं बना था। चली अपने भौजी लगे बैठ के बतलाई चले। अब आई हम महीना खान रही हैं, दिमाग और हमारा खराब होइ जात है। नहीं तो इनका हम सेवा करी, कहाँ बढ़िया आजादी से जिए का मौका रहा। हम तो सोचा रहे कि चलो महतारी हमार नहीं रहि गए, चली जाए भौजाइन के लगे रहि ले कुछ दिन नैहर, लेकिन नैहर का हियाँ, एक ही दिन में आफत आए नहीं। अबे चाह तक का बनाए के नहीं पियाइन, दुनियादारी करे लागी सब जनी। ए दीदी, कप लाई, चाह छान लिया। दीदी, पकौड़ी अकौड़ी बनाए दीन जाए? अरे रहे दिया पकौड़ी पकौड़ा, हाँ नहीं तब मैं नमकीन डब्बा में यहाँ रखी हमें, नया वह दे दिया। ए दीदी, उ तो मेहराई गए रहे। का करिया एहरान मेहरानी, दे दिया वैसे, हाँ नहीं तब पकौड़ा पकौड़ी बनावे बैठी। हमार बहिनीवा आई गई, चली बहिनीवा से कहि दई, अपन मार्केट चलई, साड़ी धोती कपड़ा लत्ता जौन लिए के अपने मनपसंद के लइ लिए। अबे त रहबई करी नहीं, कहियो कौनो दिन कहि दियाबे। हाँ रे बहिनीवा, तो तो गए रहा भौजी उनसे बतलाए रसइया मइहाँ, हैं? कैसे लौटि आई? ए भैया, अरे दुई जनी चाह पानी बनावन जुटी हैं, हम कहिन चला अपने भैया से बतलाई लई, भौजी से तो बतलावई करब, नहीं तो चले जइहो कामे धंधा पइहाँ फिर। हाँ बच्ची, उ तो हइये हैं, फिर भौजाई लगे अपन रहवा करियो। अब महीना खाड़ रुकियो, महीना खाड़ से पहिले जाए का नहीं तू का। सास से और जीजा से बताए दिहे रहे कि नहीं बताए दिहे रहे? हाँ भैया, बताए के आन है कि महीना खाड़ रुकबा। लिया बच्ची, चाह पी लिया, बिस्कुट खाए लिया। भैया खातिन भौजी चाह? अरे भैया ज्यादा नहीं पीती चाह, उनके शुगर है। बच्ची तो पी ले, हम नहीं पीत ज्यादा, सही में कहा तोर भौजी, हमरे शुगर है। अच्छा अच्छा भैया। भौजी चाह बड़ी अच्छी बनायो। पी ले चाह बच्ची, पकौड़ी सकौड़ी नहीं बनाए दीन हमरी बच्ची का। जौन संझा खाए के मन हुआ अपने भौजाइन से बताए दिहे, बनाए के दे दिया है। नाही भैया, भौजी काहे परेशान करी, जौन प्रेम से अपन जौन है दे दिया है, चटनी रोटी प्रेम से दे दिया है तो हम खाई लेबै। ए भैया, रुकत तो हमार मन नहीं ना, हम चाह पी के चलित है, काहे से कि हुआँ ना जिम्मेदारी होई गए हमरे पास बहुत ज्यादा ही। अरे ई का कहा तू बच्ची, अब आए हो तो रुका महीना खाड़। नाही भौजी, हमका चले दियो, काहे से कि जौन है कि चार चार ठे भैंसी हुआँ है, आ हमारी सास बूढ़ी है, आ जौन है तबीयत सबीयत ठीक नहीं रहत है, यही खातिर नहीं हम रुके खातिर नहीं आयन है। आ बस चाह पी ले, बिस्कुट खा ले, जाइत है, बस हाल चाल लिए आयन है, हमारी बेग दे दियो, हम जाइत है। का बच्ची, अब महतारी नहीं रहि गई तो हमका पचे सबका भुलाई गयू? ए भैया, ये से काहे बोला था? अगर भुलाए जाए तो तोहारे पंचन के हाल चाल लिए आई तो हम। भैया, ऐसा न बोला, तोहरे पंचन का सहारा है। तू पंचे है तो मई का है। ए बच्ची, रो ना, जही ले मन करे जही ले रहा। जब मन करे जब चली आवा करब, कहूँ अगर आज थोड़ी करत है। हाँ भौजी, वो तो हम जानते हैं ना, अगर आज न करतू तो तना बोलतू काहे ही बेटी। का कहे बच्ची? कुछ नहीं भैया। ए भैया, अब की दई जाए दिया, औरी दई अउबे तब फिर रुकबै। अच्छा तो बच्ची, हम जाई जल्दी बेग लाई आई जाए, देर होई जाई, नहीं संझा होई जाए, रात होई जाए तो फिर ठीक है तो नहीं ना, अपन दिन रहे चली जाओ। छुट्टी पावा है नहीं तो दुनिया का बवाल से। जा छोटकी बेग लाया। अब का करी बच्ची, हम तो कही हम रुकब, लेकिन अब तुम रुकबे न करी है तो फिर का बताई। ये बच्ची बेग लाया है, उंजेरे उंजेरे निकल जाओ, नहीं तो फिर रात ही होई जाई है तो फिर ठीक तो नहीं ना। अरे हमारे सिमिया बच्ची का जबरदस्ती भेजे में लागी दोनों की दोनों। अब हम आएंगे न इनका ससुरिन का बताई था, महतारी नहीं रहि गई तो इनका माने सम्मान नहीं ना। चलो बच्ची, अगर जवान है तो फिर अब हमहू नरवा का जाओ, अपने घर दुआरे का जिम्मेदारी संभारो। बतावा भला, सबके सब वही का भेजे में लागे। हमारी सिमिया का यहाँ शकल नहीं देखत, बेचारी रोनी सूरती बनाए है। भैया, ई कहाँ से टपकी पड़ी? एक जनी का पठाई तरहन तो दूसरी जनी टपकी पड़ी। अरे हमारी बुआ आई गई। अरे हमारी बुआ। न रो सीमा बिटिया, ए बच्ची न रो, तोहार महतारी नहीं तब का भवा, हम तो है ना, न रो। जैसे यही बनाए खवाए दिया है। अरे हमारी बुआ, ए बुआ, हम तो जाई तो रहे ना, अपने ससुरे लौटी तो रहे ना। अब हम आए गए ना, अबहिन तुमका कैसे जाई कहे? कब आयो? अबहिन आयन थोड़ी देर पहिले। का भैया, अपनी बहिनी करवा के नहीं सकत हो, हैं? अबहिन बिचारी चली आए नहीं, अब वही के बेग थमाए देती, अबहिन भेजे में लागी सब जनी। वही के शकल का नहीं देखती कि वही का बिचारी का जाए का मन नहीं ना, लेकिन तोहारी पंचन के ई जौन बर्ताव देख के वह फैसला लीस वही जाए का। ई का कहा तू बुआ, हम तो पंचे यहाँ नहीं कहन कि जाओ कि ना जाओ, ई तो अपने मनहिन से जौन है कि कहिन कि हाँ जौन है कि हम जाइत, हमारी जिम्मेदारी बहुत है। हाँ बुआ, हम कहा कि अब ससुरे वाली होई गई है, सास इनके बूढ़ी पुरानी है, तो अपन जिम्मेदारी संभाले ज्यादा सही, नैहरे में बैठन से कौन फायदा है। अब बहिनी बिटिया आही, एक दिन का नीक लागत। देख ली ना सब जनन के रंग। ओ अरे हमारे भैया, तोहू गिरगिट के तरह रंग बदलत हौ। अबहिन तक का तो हम दोनों भौजाइन के खाली सुना है कि रोका के मन नहीं, हमका रसोइया में सुन ली ना सब बात। आ जौन है तोहू मनमा कुछ और चलत है, ऊपरी मना कुछ और है। तो का भवा भैया, ठीक है तो कहा थी। तोहार हियाँ कुछ नहीं, ठीक है बहिनियो, जब तक अम्मा जिंदा रही अपन जौन है कि आई गयू, उनकी बाद ही अब जौन है अपन घर दुआर संभारो, अब अपन जौन है कि जिम्मेदारी संभारो। अरे भैया, कब आई गए ना, दुबारा चाला मइहाँ त अम्मा के एक्सीडेंट होई गवा है। आ तिबारा अब आइन एक महीना बाद ही हम कहूँ ई घरे, हैं? अबे तो अम्मा के सामने बियाहे के बाद एको बार अउबे नहीं भएन है। पहली बार आइन, पहलिन बार मइहाँ ई सब जने रंग देखाई दियो। आज का हमार महतारी होतई तो का यही बीती जौन है कहतई, बिटियन के कौनो अधिकार नहीं होत है। बियाहे के बाद बिटियन के कौनो अधिकार नहीं होत है। कि यहाँ रहि के परि के आराम से बैठि के खाए महीना खाड़, अपने अपने घर दुआर द्याखै। अउ का बच्ची, अब तोहरे बियाहे में एतना कुल खर्चा करा है, एतना कुल जौन है लगावा अउ उठावा धरा है, आई, अउ जौन है कि अब कहाँ से हम तुमका बैठाए के खवाई? हियाँ रोज का जौन है खर्चा बहुत भारी है, कहाँ अपन लड़िका बच्चा जियाई, कहाँ हम बहिनी बिटिया देखी। हमरे दुइ दुइ ठई बिटिया हैं, कहाँ अपनी बिटियन के हम पंचे तैयारी करी, अपने बिटियन के बियाहन के पैसा जोड़ी। तो यही का माने बहिनी बिटियन का कौनो अधिकार ही नहीं ना, हैं? बहिनी बिटियन का बेच दिहो, समझो बेच दिहो। हम पंचे चाहब ना, तब हिस्सा बटाई लेब। हमहू ई घर की बुआ आहिन, अउ सिमिया ई घर के बिटिया आए, हमहू ई घर के बिटिया आहिन, अउ वहू ई घर के बिटिया आए। चाहब ना, तब आधा आधा हिस्सा बटाई लेब। ए बुआ, एकदम सही बात कही। बता बता भला, बिटियन कहिया बियाह करिके जैसे लागत बिटियन का बेच लिहिन। बिटिया कुछ नहीं चाहती भैया, माने सम्मान, थोड़ा प्यार दुलार चाहती नैहरे से, लेकिन तुम पंचे तो अति करे हो, अति। आज गिरगिट के तरह रंग एक दिन मा तू मंचे देखाई दी। अबे तो हम यहाँ एक ही दिन रहे ना, अबे पूरा दिन नहीं बीता। महतारी के रहे पे कुछ दूसर, आ महतारी के ना रहे पे कुछ दूसरे बोला था। तोहार कौनो ठिकाना नहीं, तब हमार कौन ठिकाना रही? भौजी के रहे पे एक एक महीना पहिले से आ जाइत रहन, रहित रहन। हाँ बुआ, तोहरा कौनो ठिकाना नहीं, का करिया यहाँ रहि के? आ हिस्सा बटावे, कौन बहिनी बिटिया आई अपने नैहरे में हिस्सा लेती? कौनी बहिनी बिटिया नहीं लेती, लेकिन अब हम लियाब तुमका पंचन का, तुमका सबक हम सिखाइन के रहब। कै बुआ, सही कहा तू ना? बोला वकील। अरे, ई का कहत बहिनीवा, हैं? अपने भाइन का कंगाल करे में लागी हैं। हाँ बहिनीवा, हम पंचे बर्बाद होइ जाबै। उमा कतनी कतनी खेती नहीं, अगर तोहू अउ बुआ दोनों जनी बटाई लिया हो, तो हमका पंचन का का बची? यही खातिन कहत कि बहिनी बिटियन का हिस्सा पूरा रहत है, लेकिन त्योहारी अउ बजाउ मान सम्मान बहिनी बिटियन का करे रहे के चाही, जौने उनका अधिकार से वंचित ना रहे। जौन है वही का चाहती नहीं, थोड़ा प्यारे दुलार चाहती बहिनी बिटिया, अउ कुछ ना चाहिए उनका, लेकिन यह तो मंचे नहीं दे पाए रहे हो। चला बुआ, अब तो हम हिस्सा बटाइन कर रहब, वकील के लगे चलब। हाँ चलो, अब हिस्सा जब तक बटाई न लेबे, जब तक हम हियाँ रहब ना। अपने हिस्सा कूरम अउबे जाबे, अपने हिस्सा कूरम रहा जाई। ए बहिनीवा, ई कदम ना उठाइस, नहीं बर्बाद होइ जाबे हम पंचे। ए बहिनीवा, सही कहे, तोही का तनिक मान सम्मान प्यारे दुलार तो चाहत रहा, लेकिन वह हम पंचे न दई पाइन, एक्कई दिन मा जौन है तोही का भगावे कोशिश करेन है। अपनी गलती पे यहाँ पछतावा है बहिनीवा, लेकिन हिस्सा कूरा बटइहे त गाँव के मनई का कहिहे बहिनीवा। तोही का हम प्यार दुलार मान सम्मान सब द्याबे, सब द्याबे, त्योहारी द्याबे, लेकिन ई कदम ना उठा बहिनीवा। ए बच्ची सीमा, हम नहीं जानित रहन कि तू सब कुछ सुन लिहो रसोइया मा। हाँ बच्ची, जौन तोहरे साथे आज हम पंचे करा चाहेन, उ अगर हमरे पंचन के नैहरे में हमरे पंचन के साथे होई त का हमका नीक लागी? ए भौजी होरी, बस तुमसे थोड़ा प्यार दुलार माने सम्मान चाही, त और कुछ हमका हिस्सा कूरा ना चाही। हे भैया, तुमका बर्बाद करिके का हम खुश रहबे? तुमसे हिस्सा कूरा लइके का हम खुश रहबे भैया? हम ना खुश रहबे भैया, बस अपनी बहिनी का मान सम्मान, थोड़ा प्यार दुलार नैहरे का चाही बहिनी बिटियन का, कुछ ना चाही हमका पंचन का। हाँ बहिनीवा, हम जौन बोलेन माफ कर दे बुआ, माफ कर दियो। बच्ची माफ कर दिया, हम पंचे बहुत बड़ी गलती करा है, माफ कर दिया सीमा बच्ची। ठीक है भौजी, बस हमार महतारी नहीं रहि गए तो यही खातिर सोचित रहन कि चलो महतारी बन के भौजाई तो है, महतारी के जगह पइहाँ, हमारी भौजाई महतारी बन जइहैं। लेकिन बस थोड़ा प्यार, थोड़ा महतारी का प्यार की खातिर हियाँ चली आवा है कि महतारी की तरह हमारी भौजाई प्यार दुलार करिहैं, और हमका कुछ ना चाहिए भौजी। ए बहिनीवा, हम प्रॉमिस करित है, तोहरे महतारी बाप का प्यार दुलार का कमी ना होई आज के बाद ही। सही कहे सीमा बच्ची, अगर हमारी नैहरे में हमार भाई आ हमार भौजाई ही बीत करे हमरे साथे तो का हमका नीक लागी? आज हमका अपनी गलती का एहसास होइगा। ए दोनों पतोह हैं, हमरी सीमा बच्ची के इतना प्यार दुलार दियो ना कि वही का महतारी के कमी बिल्कुल महसूस ना हुए। आज हमार भौजी नहीं, हमका खुदे दुख होत है। बस यही खातिर देखे चली आना है, अपन नैहर नहीं छोड़ा, छोड़ी जात है, चाहे जितना मनई बुढ़ाए जाए। धरो सीमा बच्ची धरो, आज हम प्रण लइत है, आज के बाद तुका महतारी की कमी महसूस ना होई। हम समझो तुहारी महतारी बनी गए ना, एक नहीं दुई दुई। हाँ सीमा बच्ची, हमार सास नहीं रहि गई, लेकिन हम सास के कमी महसूस ना हुए द्याब, तुहारी महतारी बनी के रहब। हे बिटिया, जय दिन मन हुए, जय दिन घर में रहो, तुहार पूरा अधिकार, पूरा हक है। हम भुलाई गए न है, हमारी आँखी खोल दिहो। हिस्सा कूरा लिए के न बात कहतू तो हमार आँखी न खुल के। बिटियन का बेटवन का बराबर हिस्सा रहत हर चीज में यहाँ। ई तो हम भुलाइन गए रहे। हे भौजी, हमका हिस्सा कूरा कुछ न चाहिए। हम तो मारे गुस्सा के कही दीना है, हमका माफ करे भैया होरी। हमारी बच्ची, केतना सुनि के केतना दुख भवा होई हमारी बात सुनि के, लेकिन हम गलत है ना, गलत। सास न रहे तो भौजाइन कइहाँ नंदन का संभारे के चाही। यह हमार सबसे कहना है। एकदम सही कहे पतोह, अब सास नहीं रहि गई तो अब अपने नंद का तुहार पंचन के जिम्मेदारी है संभारब। के करिहैं हमका दुलार हो, बिना माई के नैहर। हम करबै तुका दुलार हो, बिना माई के नैहर। हम करबै तुका दुलार हो, बिना माई के नैहर। यह हुई ना बात। अगर आज तू मंचे, अगर हमरी सीमा बच्ची के सतौतू तो पक्का हम पंचे हिस्सा पूरा बटाई लेत। आ फिर इही घर मा दुआर मा हिस्सा पूरा लइके रहित। हे बच्ची, अगर तुका हिस्सा पूरा सही में चाही तो कागज पत्तर वकील के बोलाए ला, लइ लियो, तुहार पूरा अधिकार है। लेकिन सही कही तो हिस्सा पूरा खातिर नहीं, गलती का एहसास तो हमका पंचन का भवा है कि आज का हमरे नैहरे में हमें पंचे के साथे हमार भाई भौजाई बिध करें तो कतना खराब लागे। नाही भौजी, हमका कुछ ना चाही। हमार जतनी प्यारी प्यारी ऑडियंस, जतने भैया बहिनी लोग देखत हुए, उन्हन सबसे प्रार्थना है कि ई बिध के काम ना करे के चाही। अगर नंद का आवे तो मान सम्मान पूरा प्यार दुलार करे, बिचारी का नैहर मइका समझो प्यार का तरसी रहती बहिनी बिटिया, उनका हिस्सा पूरा पैसा कौड़ी से मतलब नहीं रहत। यही तो ना करे के चाही, सास ना रहि जाए के बाद नंदन का सेवा करे के चाही बराबर ही। लेकिन आजकल इतना होत कहाँ, अक्सर भौजाई यही तना करती हैं, जहाँ सास न रहि गए, जहाँ फिर भौजाई जौन है नंदन का कौनो कदर नहीं करती हैं। तो इतना भैया बहिनी होरी ना करे के चाही, नहीं तो नंदे आजकल बहिनी बिटियन का पूरा अधिकार हिस्सा पूरा बटावे कइहाँ, वो बटाए के रहि सकती हैं, लेकिन बहिनी बिटिया अपन हिस्सा पूरा मारे प्यार दुलार के छोड़ देती हैं भाई भौजाई खातिर। यह समझे के चाही भाई भौजाइन का। बाकी आप लोगन का ई वीडियो कैसी लगी बहिनी मोरी, कमेंट करके बतावत जाए। और दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो चैनल का जरूर सब्सक्राइब करें भैया बहिनी लोग। और वीडियो का लाइक करें, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपन अपन राय जरूर दियो। तब तक के लिए बहिनी होरी दिया जाए इजाजत। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।